शेर नहीं मैं चीता हूँ और 75 वाला पीता हूँ और राजा के जिंदगी जीता हूँ, राजा के जिंदगी जीता हूँ मैं। अरे कोई है हमरे मुकाबले आज के डेट में? जे होए हमरे मुकाबले ते आइ जाओ हमरे सामने। पूरे मौजा में यहाँ हम चैलेंज दे के कही थे कि हमरे सामने आइ जाओ तू। मने अभी कलिहा परिया जौन है पाड़े केरे नलिवा में यहाँ आपन मुँहा रगड़त रहो। पूरे गउँवा भरे के कुकुरवे तोहार मुँहा चाट चाट के तोहरे मुँहा पे यहाँ लघुशंका करत रहे। दिना भर किहिन ही तोहार के मुकालबा कइ पाई भइया। अब गउँवे भरे के कउन बात, पूरे बाराबंकी जिलवे में यहाँ तोहार कोई मुकालबा नाहीं करे वाला है भइया। अरे बतिया ठीक कहत हो भइया पूत हमार। मने लुच्चा और नंगा के मुकाबला परमात्मा ना कइ पइहैं, तू मनई के बात करत हो। झोलई काका और दुखी राम दोनों जने से बताए दीत है, ऐसा कोई बात नहीं बोलने का कि हमार नशा उतर जाए। अगर दोबारा से 75 हम्मे खर्च करे के पड़ा, तो अब्बे बवाल काट देब। जौन नहीं तौन कइ डारब, कोई साथी ना होई तोहार दोनों जन का, यहका जान ल्यो। सुन लेव काका, तोहरे सातों पुस्त का गरियाइब, एक दुई नाई, हम तोहरे सातों पुस्त का गरियाइबे। देखो राजेंद्र, तू गरियाव ओरियाव ना, तुहसे हम यक्कै बात कहा चाहत रहेन कि मने 50 बीघा खेत पी गयो, घर पी गयो, अतना बड़ा हवेली घर बाप तोहरे बनवाए गए रहे, जेवर जेवरात धरी धरोहर जौन रहा, उहौ सब ढकोल गयो, पी गयो। अब खपरहिला घर मा आइ गयो है, लड़के बच्चे यही ठंडी में यहाँ नांग उघार घूमत हैं। मेहरारुक ऊ दुर्दशा है। अरे अब तो थम जाओ, अब तो होश मा आइ जाओ राजेंद्र, कि मने खतमै होई के मनबो हो। मैं किंग हूँ, I am king। मैं किंग हूँ, राजा हूँ, राजा। फर्जी बात नहीं बोलने का यहाँ, इतना मैं बताए दे रहा हूँ तुमको। अपना खेत बेचकर पिया हूँ, हमरे बाप जौन दई के गए रहे। अपना घर बेचा हूँ, अपने बाप का जागीर बेचा हूँ, तुम्हारे बाप का कुछ नहीं बेचा हूँ। और ना तुम्हारे बाप का चाहिए हमको, हम किंग हैं, किंग। एकदम साफ सुथरा समझाए दीत है, हमरे नशे का ऐसी तैसी नहीं करने का। ना अब्बे ऐसन ऐसन गारी तुहका देबे कि कनवा के अंदरवा जितना बरवा है, कुली भसम होई जाए, एका जान लिहो तू। भाग जाओ तोरे सब, भाग यहाँ, भाग। हे राजेंद्र, अब्बे जौन मेर बांध के मारब तुहका कि सगरी उ नशा उतर जाई तोहार 1 मिनट के अंदर। हम्मे सबका शौक नाई लाग है तुहका समझावे कत्ती ससुर, भिखमंगा सारे, भिखमंगा भिखारी सारे, तोहरे मेहरारू के बहुत दुर्गति है। गांव भरे से मांग मांग के कौनो मेर उ बेचारी जिंदगी जी रही है। वकरे कहे से हम लोग आए हन। अउ अगर यक्को उल्टा जबान बोलेउ तो जबान खींच के हाथे में दे देब। आजिन तोहार दारू छोड़ाए के मानब हम। आय, का कहो? ओकर ससुरी का इतनी हिम्मत कि हमरे दारू का कंप्लेंट किया है उसने? ठीक है, चले दो हम्मे घरे। गिन के 22 लाठी न मारी तो हमार नाम राजेंद्र नाई फिर। 22 से 21 नहीं होगा, मार के देहिया पूरा भरता लगा दूंगा उसका। यही से कहन नहा काका, एका हरामी कइहाँ ना समझाओ, ई एक्को बात मानी ना। ई सब हमरे न ऊपर आए गिरी, तू सभे मान्यो नाय काका। चुपाए रहो बच्चा, तू टेंशन ना ल्यो। अबहीं तक इनके ऊपर हम ध्यान नाय दिहा रहा, लेकिन आज कहे दीत है कि जब तोहरे ऊपर ये हाथ लगाए दिहिन, तो इनके दूनों हाथ काट लेब। हम होई झोलई प्रसाद पाड़े, राजेंद्र यहका जाने रहे, उतना बताए दीत है आज। कौनो जबरदस्ती है का? हमारी मेहरारू है, हमारा जमीन है, हमारा शरीर है, हमारी मर्जी है। हम रोज पीऊंगा, सुबह शाम दोपहर तीनों जून पीऊंगा। तुम लोग कुछ नहीं कह सकत हो, और कुछ करबो तो सीधा थानक जाब, पुलिस बुलाए लेके आए। ए झोलई काका, ई सार मानी नाही। ई सारी नशा में है, पहिले एहका मार के एहके नशवा उतार दी, तब ई समझी, वस ना समझी। जब मारे रहब नीक से, ओकरे बाद जब ई थनवा जाई, तब कुछ मर मामला बनी, ओहका देखत देखत जेरक संतोष रही कि मारे हन एहका मतलब भरे। तू बगलियाओ काका। नाहीं, नाहीं, दुखी राम, अबहीं तू यहका मारो पीटो ना, यहका वार्निंग देके छोड़ देओ। अगली बार मिलिहैं तब इनके इज्जत उतारत बनी। राजेंद्र, तुहैं एक बात हम बताए दीत है, आज के बाद अगर तुहैं हम दारू पियत देख लिहन या फिर तू हम्मे ठेका के आस पास मिल गयो, तो तुहैं गंजा कइके यह मेर मारब कि देह तुहार ना सम्हरी जिंदगी भर, यहका बताए दीत है। काका, मैं गम को भुलाने के लिए पीता हूँ। हमको बहुत ज्यादा गम है, अंदर से तकलीफ भरा हुआ है हमारे। उसी तकलीफ को भुला जाने के लिए दारू पी लेता हूँ काका। यही से कहित है हमरे साथे कौनो जास्ती ना करो। दारू ना पियब तो हम मरि जाब काका, हम मरि जाब। देखो राजिंदर, जब तू दारू पी के मरिहो, तो अकेले ना मरिहो, तोहार लड़के, बच्चे, मेहरारू सभे सत्थन मर जइहो। तू उन्हें जिए लायक कुछ छोड़बे ना करिहो। तो यहसे अच्छा है कि तू मरि नहीं जाओ, जिए तोहरे कौनो लाभ वाभ है नाय भइया। राजेंद्र भइया, देखो, अस है कि मनई से बढ़ि के दारू नाई है। 2-4 दिन, 10 दिन कोशिश करिहो, प्रयास करिहो, तो छूट जाई। और जब दारू छूट जाई, तो धीरे धीरे तोहार परिवार संभर जाई, धीरे धीरे कइ के। बहुत ज्यादा कुछ नुकसान नाई भई है अबहीं तक। अरे, यही दशा अबहीं तोहार सब बरकरार है, नीक नीक हट्ठी कट्ठा हो। लड़के हैं छोटुआर छोटुआर दुइ ठो सुंदर सुंदर बढ़िया। उनके लड़कवन के मुँह ताको, कम से कम ई दारू शराब सब छोड़ देओ। काहे बिलान जात हो फर्जी मइहाँ? आपन घर परिवार चेतो भइया। काका, या आज हाथे में दारू लइके हम कसम खाइत है कि आज के बाद हम कब्भो न पीबे, बस खाली आज हमें पी ले दो बस भर पेट। आज के बाद हम हाथ ना लगइबे, चाहे जौन कुछ होइ जाए। आज हम या दारू लइके कसम खाइत है कि आज केरे बाद हम हाथ ना लगाइब, और जाए दो हमका, और मारो पीटो ना। हाथे में दारू लेके कसम तो तू खात हो, मगर जौने दिन मिल गयो तू हम्मे ई दारू हाथे में लिहे, तइहे तोहार हाथ तूरब, ई बताए दीत है। जैसे दुखी राम भाई, ई पीहिन वाली तो चीज है, दुनिया पियत है, तो हमहू पीत है, एम्हा कौन मार दोष लाग है? तू सभे तो एकदम से पिछवे पड़ गयो हमरे, हमरे समझे में आवत है कि आखिर हमरे पीछे काहे पड़े हो तू सभे। आखिर कौनो यस वस चीज तो होए ना कि एका पिया कौनो पाप लाग जात है। नाही राजेंद्र, तू समझत नाही हो बात का। जब तक मनई दारू पियत है तब तक तो ठीक है, मुला जब दारू मनई का पिए लागत है तब नाई चलाऊ होत है भइया। तब मनई के घर और लड़के बच्चे और जगह जमीन, प्रॉपर्टी, रुपया पैसा जौन कुछ ओके पास रहत है, उ सब पी जात है, एकदम पी पाए के पेट भर लेत है आपन। तू वही हाल मा आइ गए हो भइया। अब तू दारू का नाई पियत हो, दारू तुहैं पियत ही भइया। तो वहका अब तू बंद कइ दो, अब ओका तू बंद कइ दो, हम्मे तुहसे कौनो इतराज नाई है, कौनो समस्या नाई है। अब बताओ, हम भला तोहरे पीछे काहे परबे? तू कौनो छोकरी हो? दारू शराब छोड़ दो, आपन परिवार देखो, परिवार चेतो, हम्मे तुहसे कौनो कष्ट नाई है। ठीक है काका, जब तू सभे कसम खाए लिहो है एकदम दारू छोड़ावे के, तो हम कोशिश करित है अब दारू का नाय छुइबे एकदम, चाहे जौन कुछ होइ जाए, दुनिया यहर के वहर होइ जाए, लेकिन हम अब दारू के यहाँ ना छुइबे। ठीक है काका, ई तोहरे सामने और सबके सामने आज हम ई अपने बोतल के यहाँ सबके सामने तूरे दीत है। आज से हम कसम खाइत है कि दारू न पीबे।